गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू भंवरा से मिलल बाड़ू, करत दिल के कतल बाड़ू, केकर मेहनत के फल बाड़ू। लाली ओठवा के ललचावे, करत दिलवा इलू इलू, हीरोइन हो हीरोइन। हाँ? का करी, बुढ़ाई गए हन त का भय? कौन, का बुढ़ाई गए हन त का गाना वाना गाए के नाहीं मन करी हमार? हमार बहुत गावे आवे का मन करत है, लेकिन का बताई, पतोह वतोह दू दू ठो बेटवे बेटवे कुल बड़े होइ गए, सयाने, शरम लागत ही कुल मिलन के समनवा गावत। यही नाते से चुप्पे चोरी अकेले जब रहित है त गाय लेत है भोजपुरी गाना। बड़ा नीक लागत है हमें भोजपुरी गाना, का बताई। चला हटाओ, केतना गाई भोजपुरी गाना वाना। लाओ देखी पतोहिया कुछ बनाए वनाए ही कि नाहीं, बड़ा तेज भूख लाग है हमरे। अब ऐसो भी आज तो जाए के है शादी बियाहे में, तनी भरे जौन है हमरे बहिन के बिटिया का बियाह है, त आज कुल पतोहिए जइया, हमहू जाए के है, जल्दी से खाए वाए लिया जाए, फिर रात में तो जही के है। ला पतोहिया बोलाई। पतोहिया, पतोहिया रे! का अम्मा? का अम्मा करत हो? तुहैं नहीं पता काहे बोलाई थे? का अम्मा, का करे बोलावत ही? हमें नहीं पता है, बताओ। अरे, 10 बज गा है, चाय नाश्ता देबे कि नहीं देबे रे? अरे अम्मा, काहे गुस्सात ही, काहे गुस्सात ही? रुको, लाई थे चाय नाश्ता। रुको, छोटकी बोलाई थे, वही से कह दी थे चाय नाश्ता लाओ, हमरे हाथ में मेहंदी लगा है। का मेहंदी लगा है? माने तू सुबहिया सुबहिया मेहंदी लगाए के बैठी है कि कुछ काम धाम ना करे के पड़े? आ? अरे बूढ़ा, तुहू कुछ ध्यान वान रहत है कि नाही? आज जाए के बियाहे में, आ जौन है हम बढ़िया से तैयार नहीं हो, यही नाते से मेहंदी वेहंदी लगाई लिहन दादा, नाखुनी उखनी कुल बढ़िया से, ताकि कुछ भूल ना जाई। अच्छा से कुल रंग वंग लगाई लिहन, ताकि जाए के रहे खाली बस। आ छोटकी बोलाई थे, लावत होई नाश्तवा। हम जाई थे अम्मा, हमें अभी बहुत तैयारी करे के है। छोटका से कह दियो कि नाश्ता दे दे है और खाना वाना बनाए दे है। हम अभी हमें बहुत काम है, हमें पेडिक्योर, मैनिक्योर, फेशियल, ब्लीच कुल करावे के है। छोटका से कह दियो खाना वाना तुहें दे दे है। हम चली थे। बताओ दादा, आजकल के पतोहन के अपने खाली साज श्रृंगार देखत हिन, तो लगाए लगाए बैठी हैं। ई बूढ़ा जौन है, भूख लाग है, देख बूढ़ा मनई के, लेकिन नाही, नाश्ता पानी थोड़ी ना दे है, अपने कुल साज श्रृंगार जाके बैठ के कई लेवे। बताओ दादा, का करी, इही लागे से कुल नाई सुनत हिन हमार बतिया। कहूँ और बुढ़ाई गन तब का होई दादा रे दादा। यक्को दाइन कहिबो नाई कि लाओ तुहू का लगाई दी मेहंदी वहदी, रंग वंग, नाखुनी वाखुनी, जैसे यानी के सबके शौक तो का हमरे ना होई। भले बुढ़ाई गए हन तो का शौक में मर गए होई, लेकिन नाही, अपने कुल सज जाती भतार काटी कुल। का बताई, हमार बस चलत तो सब जनी का धई के कूट देतन पकड़ के, बहुत मन बड़ होई गई है, बहुत मन बड़ भतार काटी कुल। यतना खुश रहा हमार जियरा, कुल मार के एकदम से बेकार कइ दिहिन। अब देखी नाश्ता वास्ता बनाई ही कि नाई छोटकी, बनाई हो का? दखिनैया, ए दखिनैया। हाँ, हाँ। अरे नाश्ता वास्ता बनाई कि नहीं कि ऐसा आज हम भूखे मर जाई? अरे नाही, नाही अम्मा, ऐसा काहे कहा थी? बनाए हन, बनाए हन, लाई थे, रुको। चलो, कम से कम हमार एक ठो पतोहिया तो हमें मानत जानत ही, नहीं तो उ दोनों तो अपने फैशन में मरी जात ही। दादा, हम तो मनाई थे, हमरे छोटकी पतोहिया घतन सबके पतोह मिले, बहुत बढ़िया पतोही हमार, कुल काम धाम एकदम बढ़िया से कई ढारत ही, बनाए खाए ढारत ही, कुल कई ढारत ही, केहू के इंतजार नाई करती कि आई है तब हम करब। बहुत बढ़िया पतोह मिली है। और दो मिली भतार काटी, उन्हें तो खाली बैठ के खाई है और कुछ नहीं आवत उन्हन के। सुनत है रे छोटकी, ई बुढ़िया टुढ़िया का कहा थी, एक दिन जावा दे ओका मझलकी के, जावा दे ना, बूढ़ा के कारण कई दिहन ना, त कहे का। हाँ बड़की जीजी, यतना करा जात है हमरे सब, यतना करत करत काच कचुम्मड़ कुल निकल जात है, लेकिन बुढ़िया टुढ़िया के हमरे सबके काम नाई नजर आवत है। खाली वह भतार काटी छोटकी के काम खाली नजर आवत है। हमरे तो चाहे कुछो कई ढारी, बुढ़िया टुढ़िया कुछो नहीं नजर आवत। बुढ़िया के कहिया अकेले पाए के मार पीट के खूब कूट कचुम्मड़ कई ढारे खाए। हाँ छोटकी, सही कहत है। आज इनके सब शादी बियाहे में तैयार होइके जइहैं, त ई बुढ़िया के लइ जाए के कमरवा में बंद कइके आज कूच देखे पकड़ के। बहुत एके बोलती निकलत है, बहुत, बहुत हमरे सब में कमी निकारत ही ना ई बुढ़िया। आज तो इन्हें छोड़ब नाही, आज तो इन्हें भगवानो ना बचाए पइहैं, भगवान का बचइहैं। आज इनका कचुम्बर निकल के रही। हाँ बड़की जिज्जी, हमरो जियरा कहिए से कहत है कि पाई रे बुढ़िया के पकड़ के कचुम्बर कर कई देई, पीस देई पकड़ के बुढ़िया टुढ़िया के। बड़ी डाइन ही, बड़ी डाइन। ई बुढ़िया के मार मार के, मार मार के कचुम्बर कार न कई दिहन ना, त कहो का? देख कस मुस्की भरे ही बुढ़िया, देख तो। इही नाते से एका कुछ बनाए टनाए के नाई दियतन। काहे कि समझती तो है नहीं कुछ हमन के। तो खाली हुए माँ जौन छटकी वही समझत ही कुल। आज बूढ़ा के जौन है काच निकली काच। हाँ, चलो बड़की दीदी, चलो यहाँ से तब तक। हाँ, आज बूढ़ा के काच निकाल के पकड़ के कचुम्बर निकाल दिया खाए। अभी चलो खाए पी लेन दियो, पेट भरे लेन दियो बंधा, खाए लियो मजे से, बाद में बतावा जाई। कहाँ रहि गई हमार पतहिया अभी तक? ला एक ठो गनवे गाई लेई। हमें तुमसे प्यार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। हाँ रे दादा, बुढ़ाए गन, लेकिन केतना मीठ आवाज है हमार। एतना बढ़िया तो हमार पतोहियो नहीं गा पावत हइहैं, जेतना बढ़िया हम गाइत हैं। कहाँ बुढ़ानी हन? बुढ़ानी नाई हन। बस जौन है पतोहियन के समनो कहूँ जाइत है तो सभे कहत है, जैसे यनके सबके तू बहिन लागत हू, बहिन। ला दादा बोलाई, छोटकी कहाँ रहि गई? दखिनहिया, ए दखिनहिया। ले अम्मा, ले आइन तोहार नाश्तवा। ई का बनाए के लाई हो? अरे अम्मा, बहुत मेहनत से बनाए हन, समोसा बनाए हन, समोसा। सुबहिया से उठ के पछलहरवे से ये में इतना टाइम लाग गया, हम खटर पटर, खटर पटर करत करत अकेले पूरा बनाए हन अम्मा तोहरे खत्ती स्पेशल समोसा। ले अम्मा खाओ। ई समोसा ढमोसा हम नाई खाबे। ई बुढ़िया के खाए के नाई रहा तो हमार समोसवे फेंक दिहिस। का रे अम्मा, का फेंक दिए समोसवा? का नहीं खाए? इतना मेहनत से हम बैठ के बनाए हैं, अते फेंक दिए के दाई में। हमें नाई पसंद समोसा ढमोसा। जाओ अपना खाओ और सबका खवाओ। हमें समोसा नाई खाए का, जाओ हमरे खत्ती रोटी सब्जी बनाए के लाओ। अच्छा बुढ़िया टुढ़िया, समोसा नाई खाबे ते? रोटी सब्जी खाबे? जा बना खाई ले रे बुढ़िया, जा भाग। का कहियो भतार काटो, नाई बना खेबे? अब बुढ़िया टुढ़िया बोले, तुहा जतना हम नीक समझे रहन, वतने खतरनाक तू निकलियो। आज तू देखाई दिहु आपन असली चेहरा। ना दे रे बनाए का, हमरे अभी हाथे गोड़े में इतना जांगर है कि हम खुद बनाए खाई ली, भतार काटो। हाँ, जा बना खा ले रे बुढ़िया टुढ़िया, जा भाग। इहे दिन देखे खत्ती हम अपने तीनों बेटवन का बियाह किए रहन। तीनों में से एको जौन हमें खाना ढंग के खवाए खत्ती दई देवे। का बताई, बूढ़ होई गन, बनाए नाई पाई था, ई नाते से तो पतोहियन से कह दियन। लेकिन जब नाई देहा बनावे का तो खुद बनाए खाई लेब, का करी दादा। इहे दिन देखे खत्ती बियाह किहे रहन का। अरे मोरी मैया रे। जाई दादा, जौन कर पाइब तौन करब, जाई बनाई खाना वाना। ई बुढ़िया के यतना नुकस आइगा है कि बेचारी दखिनहिया सुबहिये से बनाइस, उठिस 4 बजे से उठ उठ के बहारिस, पोछिस, लीपिस, माजिस, खाना बनाइस, सैतिस, माजिस, कुल कई ढारिस। यतना टाइम लग गए बेचारी बनावत चुनावत, कपड़ा धोइस, ऊ करिस, लेकिन बुढ़िया कदर नाई किहिस, बेचारी के समोसा उठाए फेंक दिहिस। हाँ, मने देखो, बताओ, तो ऐसा क्यों करत है? यतना देर से बेचारी बनाइस, चुनाइस, कुल किहिस दिहिस, लेकिन बुढ़िया कैसे बहार फेंक दिहिस? बताओ जीजी, ऐसे कहूँ होत है? सही कहा थी तोहरे सब, अच्छा करत थी तोहरे सब, बुढ़िया खाना नाई दिया थी, अब हमहू नाई देब। यतना मेहनत से बनाएन, खवाएन, कुल किहेन धियन, लेकिन आज समोसा बनाई दिहन इतने प्यार से, बुढ़िया चुड़िया खाइस नहीं, बहाए दिहिस। ई बुढ़िया के तो असली औकात देखावे का पड़ी। हाँ, सही कहा थी। हमहू उहे कहत रहे कि बुढ़िया बुढ़िया के पकड़ लो, पकड़ के यहीं धई के कूच दियो। बहुत बूढ़ा चलावत ही जबाना आपन। ई नाई कि जौन मिलत है खाए पिए के, खाई लेवे। लेकिन नाही, ई बनाई दो, ऊ बनाई दियो, हाई बनाई दियो, कुल धई के एकदम से कचुआए दिए, कचुआए। आज बूढ़ा के पकड़ के पीट दिया के है। हाँ जीजी, सही कहा थियो, आज बूढ़ा के पकड़ के पीट दिया के है। तब हमहू तोहरे सबके साथे हन। चलो ई किया जाए, आज बूढ़ा का पकड़ के पीट के कोच दिया के है। बस ई ध्यान दिहो कि कहूँ मर मुराए ना जावे, काहे मर मुराए जाइए तो बड़ा दिक्कत होई जाई। बस खाली इतना रहे कि बुढ़िया के जौन है ओका औकात पता चल जाए, बहुत कमी निकारत ही हमरे सबके अंदर। आज बूढ़ा का तो काच निकली काच। हाँ, सही कहा थू। चलो बुलावा जा बुढ़िया के, लेकिन एकदम अच्छे से बुलायो, ओका शक ना होवे। बुला एकदम प्यार से बुढ़िया के। आज बुढ़िया के तो पकड़ के कूच दिए कूच। आज उनके नानी ना याद दिलाई दिहन त कहे ओका। हाँ, हाँ, चलो बुलावा जा बुढ़िया के। दखिनहिया हंसे ने बुढ़िया के शक होई जाई। हाँ, हाँ, देखो हंसी वाला बनाई लिहन चेहरवा, अब बुढ़िया के बिल्कुल नाई शक होई। का याद कियो भतार काटो तीनों मिली? खाना बनाए खवाए तो पावत नाई हो, तो का इतना याद कइ लियो जौन अम्मा अम्मा किए हयू? का काम है बताओ? अरे अम्मा, काहे गुस्सात हियो? हम तो बोलाए रहन आज शादी बियाह में जाए के है, तो हम कहन कि तीनों जनी जौन है तैयार कइ दी खूब बढ़िया से नीक के एकदम बरवा अरवा डाई कइ दी, करिया कलर में होई जाई अपन, खूब बढ़िया कहे जाबो, पेडिक्योर मैनिक्योर कुल कई ढारी, फेशियल ब्लीच, ताकि हमारे अम्मा सबसे बढ़िया लागे। हाँ, हाँ, अम्मा, उहे तो ना गुस्सा, रंग वंग लाओ लगाए दी, खूब बढ़िया साड़ी धरन हम, उहे पहिन लियो। हाँ, अम्मा, जौन है हमारे जेवरतवा पहिन लियो, खूब बढ़िया एकदम लंग हरवा वाला, सब देखी तब कही, हाँ, इनकी बुढ़िया कितनी सुंदर ही। ई का हुई गए दादा? एन्हरे कैसे एकदम से बदल गई? कहूँ कोनो गड़बड़ तो नाई है? हमहू का सोची थ कोनो गड़बड़ नाई होई। आखिरकार हमार पतोह, हमई तो कुल गुणगान दियन अपने पतोहन के, कुल बढ़िया इतना संस्कार दियन, कहाँ कुल कुछ नाई, सब बढ़िया होई। जाई देखी का पतोहिया हमार सजइया वजइया। चला ठीक है, तब पतोहिया चलो सजाई दियो हम्मे। आ बूढ़ा, आओ, आज तहार कचुम्मड़ निकली। का कहे पतोहिया? कुछ नहीं अम्मा, चलो घरा में, तब बताई, खूब बढ़िया से तैयार कई दे। अच्छा, अच्छा, चल तैयार कई दे। लेकिन अभी हम नाई जाबे, अभी जौन हम्मे कहूँ जाए के है, बाद में तैयार किहो, अब्बे। बादी में, बादी में कैसे तैयार कई जाई? बादी में तो हमरे तीनों जनी के मनसेधू आई जइहैं, त ई बुढ़िया के कचुम्मड़ कैसे निकारे जाई? हम तो कही थे यही लागे कि यही बुढ़िया के मार पीट लिया जाए, वैसे भी कोनो अइहैं तो है नहीं। हाँ, हमहू की है लागत है कि बुढ़िया तो अभी कहूँ जाए वाली है, तो हमहू यह सोचित है यही बुढ़िया के कचुम्मड़ निकाल जिया जाए। तो रेडी हो जाओ दोनों मिली। रेडी? कौने चीज खातिर रेडी? आ बूढ़ा, आओ बताई कौने चीज खातिर रेडी। आ बूढ़ा, बहुत तू बोलत रही ना, बहुत। आज तहार कचुम्मड़ कार निकली, कचुम्मड़ कार। अरे मोरी मैया रे! अभी का बूढ़ा, अभी तो तुहार लतवे लात पड़ी ना, तुहे आज हाथ गोड़ तूड़ दिहन ना, त कहे का? हाँ बुढ़ंचो, आज तू तो गयू। अरे पतोहिया रे, अरे ऊपर से, ऊपर से उठ जा रे, उठ जा, हट जा, नहीं मर जाब, मर जाब रे, मर जाब, हट जा रे दोनों मिली। नाई हटब बूढ़ा, आज तहार काच कचुम्मड़ बिना निकाले हमरा सब नाई उठब। आज त तू गयू काम से गयू, बहुत तू भूजे हू ना हमरे सब के, बहु भूजे हू। आज तहार काच कचुम्मड़ निकली। अरे दादा रे! छोटकी, ए छोटकी, ए दादा रे, देख बुढ़िया अखिया बंद कइ लिहिस, लागत मर मुराई गई ही। अरे मोरी मैया रे, ए बुढ़िया लागत सही मर गई। अरे दादा हो, हम ना कुछ फंसाए वसाए तोहरे सब। हम ई कुल प्लान बनाए रहन कि बुढ़िया उठिया मारा वारा जाई। का कहत है? तही तो बोले रहे कि जौन है बुढ़िया का मारा जाई, और अब काहे बदलत है? अपने तो छतिया पे चढ़ के मारत रहे गोड़वा लइके, आ? तही पतोहन से बाझो, हम तो निकलेन यहाँ से। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी तो भाग गई, अब का होई? हमहू जाइत है दादा, हमहू जाइत है। अब तू ही फंसो, हम नाई कुछ करन जाबे अब। का कहत रे दखिनहिया, अपने तो मारे रहे, खाली हमें काहे फंसावत हो कुल मिले मिलकर? मर गई बुढ़िया, तो हम का करिए में? हम तो कहित है बुढ़िया का लाश का ठिकाना लगाई दो, केहू पूछी त कहि दिया जाई बुढ़िया का जौन है कहूँ गायब वायब होई गई ही। हाँ, सही कहते, ई ठीक है, नहीं केहू पता चली त हमरिए दोनों पुलिस में जाबे, मटकी तो भाग गई। चलो, चलो दादा, बूढ़ा का लाश का ठिकाना होइगा। अब केहू नहीं जान पाई कि बूढ़ा कहाँ गई, सब सोची लागत है बूढ़ा हेराए वाराए गई ही। हाँ जिज्जी, अब हमहू जल्दी से यहाँ से जाइत है दादा, नहीं हमहू फंसे जाबे। अरे दादा हो, कुल मिली भाग गए हम अकेला छोड़ के, कुल दोनों चार बदिनिया कुल भाग गए, भतार कटिनिया हम अकेला छोड़ के। अब हम का करी, हमहू भागी। अब भैया बाबू लोग, हमरे चैनल के सब्सक्राइब कइ दियो अगर नए होए, चैनल के लाइक, कमेंट, शेयर सब कइ दियो एकदम बढ़िया से। हमहू चली था जल्दी से, काहे कि हम बहुत जल्दी में कहूँ फंसा वसा नाई जाई दादा।